बहिनी, ई हमार बड़का कटहरवा के तूर लइगा? ई हम रोजे रखौते रखावत रह गयन। ई बहिनी के हमार बड़का कटहरवा तूर लइगा दादा? ई कौने आँखी मटन मके तूर लइ गए? ई कवन भतार काटी तूर लइ गए? इतना मोट कटहर लाग रहा, अब बहिनी के तूर लइ गए? बतावा बहिनी, ई रखौते रखावत के तूर लइ गए? हम तो जानी नाय पायन। अबहीं सिगरवा लाग रहा, बगैर ना घरे खाना खाए, वतने जल्दी में के तूर लइ गए कटहरवा? जानी न पायन। बताओ, ई आगे पीछे लागत है कि चोरवे लगा रहत है। कौन भतार काटी हमार कटहर तूर लइके गई ही, जौने के नाश निर्वंश होई जाए। बताओ हाल, मने हमरे कटहर चोरावे के रहा, सब बगिया भरे मारे कटहर लाग है, और कोई चोराए लेती कि हमरे पैना चोरावे के है। बताओ हाल, अब कोई काटी नहीं, देखा वो कटहर ही में से थोड़े सा लग गवा है, वो कटहर कट गा है तनिक भर। बतावा हाल, ई कौन भतार काटी केतना हिम्मत परा है कि तूर लेके चली गई, हमसे नाय पूछिस। बिना पूछे किए तूर लीन कटहर हमार, जेकर हम एक्कौ करम बाकी न लगाए। अरे भौजी, केहका बोलत हिउ, अतना गरियावत हिउ, आय? अरे बनवारी भैया, यही हमार कटहर लाग रहा मोटे कन, हम छोड़े रहन कि बरिया बनावे गई हैं, अब के जानी के तूर लइ गवा है। अब बताओ हम का करी, हमार कटहर इतना मोट कन कटहर रहा कि वो तूर लइ गवा। अरे भौजी, तो कटहरवा हम ही लइ गयन है, लेकिन हम तूरे नाय रहा, हमार दुल्हनिया तूरिस रहा, हमें कहिस लिहा चलो तो हम घरा लेके गयन नहा। अरे बनवारी भैया, तोहार दुल्हन कटहर तूरिन ही? और हाँ बताओ, इमन जब दुई हिस्सा है, तब अकेले कैसे कटहर तूर लिहिन? उनके हिम्मत कैसे परा हमसे नाय पूछिन? हाँ, बताओ कैसे तूरिन हमार कटहर? अरे बड़की जिज्जी, कटहरा तोहार हम ही तूरन है, लेकिन हम पूछी काहे जाए? हमारो तो में हिस्सा है, काहे पूछी? हम न तूर सके था ना, तूर ले गए हैं। जब यही कटहरवा में यहाँ दुई हिस्सा है, तब बिना हमसे पूछे कैसे तूर लिहू? तोहरे हिम्मत कैसे परा तूरे का, बताओ ई। अरे भौजी, तब या कटहरवा हमार मेहररुआ तूरिसी, तो या कटहर तुहू तूर लियो, बराबर हो जाए, और का? यही मेर ना बराबर होई। कटहर जब एक ठो टूटी, तब आधा मैं लिया है, आधा हम लिया, तब बराबर रही। और ई ना है कि कटहर वो तूर जाए, कटहर हम तूर जाए। वो जाइए कोनो कटहर के ज्यादा रहे, तब वो कटहर बड़ा का नहा तूर ले गए हो सभे दोनों जने मिलके, और हमार कटहर दियो, हम ना जाने थे कुछ। अरे तो भौजी हो, जवन कटहरवा रहा उतने के हमसे पैसा ले लियो, कटहरवा तो बन के खाए के बा। अब कटहरवा तो मिली ना, 3 किलो के कटहर रहा तो 3 किलो के पैसा ले लियो। काहे 3 किलो के कटहर के पैसा देबो? 3 किलो कटहर रहा तो 1.5 किलो हमार भवा ना, 1.5 किलो इनके भवा, 1.5 किलो कहने पैसा दे दियो, 3 किलो के काहे देबो? हम 1.5 किलो पैसा नाई, अब हम 3 किलो पैसा लेब। काहे कटहर तूरी हमसे बिना पूछे? जब हम कटहर बोए बैठाए हन, आधा आधा हिस्सा है दोनों जन का, तो हमसे बिना पूछे काहे के तूरी हो? हम 3 किलो के पैसा लेब। अच्छा ठीक है भौजी, 3 किलो के ले लियो पैसा। अब न गरिया बोलो, रहाई दियो, चलो होइगा, खाने पीने चीज रहा, तूर ले गए, ना जान पाएन हम, तो हम 3 किलो के पैसा तुम्हें दे देबे, ठीक है? हाँ ठीक है, 3 किलो के पैसा हमें दे दियो। भतार काटो नहीं का, 3 किलो के आई ही पैसा मांगे। रुक जाओ, तुहसे बदला ले ना लिहन तो कहू का रहा। चलो बताए तुम्हें आज हम। ई केकर फोन आवत है, लाओ देखी तो। ई तो मनो हमरे बड़की भौजी के फोन हुआ है। हेलो, हाँ भौजी, का हाल चाल है? अरे दीदी नमस्ते। अरे हाल चाल सब ठीक है, आपन हाल चाल कहो दीदी। नमस्ते नमस्ते। अरे सब ठीक है भौजी, आपन सब सुनावो। ठीक है दीदी। अरे ई कहन रहा ना कि बिहान तोहरे भतीजवा के बर्थडे है। अच्छा, तो मने हमसे बतइबो नाई किहियो, अब बर्थडे ठान दिहियो। अरे दीदी, तो वही तो फोनवा किहन है, बतवहिन खरती तो बर्थडे है, वही खरती तो बताई थन तुहें। तब मने बताओ तो ही कि बलइबो करबो। अरे बलइबे दीदी, वही तो फोनवा किहन है, चली आयो। अच्छा अच्छा, चली अइबे। अरे तब का बनवावत ही, पनीर वनीर बनवइबो, का बनवइबो खानवा मइहाँ? अरे दीदी, हम पनीर बनवाए तो कहबे किहन है, लेकिन पनीरिया थोड़े महंगा है। अब हम सुने हैं कि तोहरे कटहर बहुत फरा है, तब कटहरवा दे देती तो वही के बढ़िया सब्जी बन जात, और पूड़ी बन जात, और खीर बन जात, खाई लेती सभे। अरे हाँ भौजी, कटहरवा तो फरे है, तब भैया कहियाँ पठाई दियो, लई जाए और का। अब बड़ दीदी हो, अब तोहार भैया गए हैं हमरे नैहरे, हुआँ नेवतवा काहे के रहा बर्थडे का, तब हुआँ गया है। अब अइसन करो, तोहरे बप्पा के यहाँ पठाई दी और तोहरे बप्पा कटहरवा ले आवे। अच्छा ठीक है भौजी, बप्पा के यहाँ पठाई दियो, ज्यादा दिन है कि बप्पा से मिलबो नाई किहेन, तो यही बहाना मिलो लियावे। पठाई दियो, बोरा वोरा दे दियो, तूर के दे देबे। अब बढ़िया खूब चुटकार के सब्जी बनायो कटहरे के, पूरी और खीर, तब खावा जाए सभे। ठीक है दीदी, पठाई देबे और का। चलो बहिनी, हमरे भतीजवा के बर्थडे है, अब हमार बप्पा आवत हैं, अब कटहर तूर के दे देबे, ले जइहैं, खूब बढ़िया हमार भौजी खूब चुटकार के सब्जी बनइहैं। अब कटहरे के सब्जी और पूरी और खीर खाए में बड़ा मजा आई। चलो ठीक है बहिनी, ये ललका भतार काटो नहीं के एक ठो कटहर तूर लेके गई। अब हम अपने बप्पा का चार पाँच कटहर तूर के दियबे हम। देखी थे ये का करत सुबुट्टा है। बप्पा हमार अबहीं आए नाई, बड़ा देर होई गवा गोरत गोरत। अरे बिट्टी, अबहीं यही बगिया में खड़ी ही, कटहरवा तूरी उरी, लाओ तूर दियो लई जाई, तहार भौजी पठाइन ही। आई गयो बप्पा। अरे और हाल चाल सब ठीक है बप्पा? हम तो परेशानी नाई भवा, बहुत देर से अगोरत रहेन बप्पा, तब अभी आयो है। अब बोरा वोरा लेके आए बप्पा? अरे बिट्टी, हम बोरवा तो नाई लान, घरहिन भुलाई गएन। अब का करी, तहार भौजी कहिन ना बोरवा लिहा जाओ, लेकिन हम आवे लगेन तो भुलाई गएन, बोरवा लइबे ना किहन। अरे अच्छा बप्पा, कौनो बात ना है, बोरवा हम अपने घर से दे देबे और का। यही बड़का बड़का कटहरवा तूर लियो, छोटका ना तूरो, बड़का बड़का कुल तूर लियो। चार पाँच कटहर तूर लियो, हमरे भतीजवा के बर्थडे है, चार पाँच कटहर तूर लियो, बढ़िया ले चलो, खूब चुटकोर के भौजी सब्जी बनइहैं तब खावा जाई। अरे बहिनी, तोर कटहरवा तो खूब फरा है, तब लाओ चार पाँच ठो तूरी बड़का बड़का। हाँ बप्पा, जितना मन कहे उतना तूर लियो, तूर लियो, जौन तुम्हें बड़ा बड़ा नीक लागे ओका तूर लियो, लिहा चलो सब। हे बुढ़ऊ, यक्का कदम आगे बढ़ो ना कटहर तूरे खातिर, यक्का जाने लिहो। अरे छोटकी, काहे रे? हमरे बप्पा कटहरवा काहे ना तूरे देत हस? अरे हमरे भतीजवा के बर्थडे है, तूर ले दे हमरे बप्पा कटहरवा, बढ़िया से सब्जी हमार भौजी बनइहैं खूब चुटकोर के, तब खावा जाई, तूर ले दे। हे बड़की जिज्जी, कटहरे में हाथ लगावे न दियबे, कटहरा में आधा हमार हिस्सा है। ये कटहर तूर लेके गए ना 3 किलो के, तो वही पैसा ले ली हो। और कटहरा में तोहे हाथ लगावे दियबे, यक्को कटहरे हाथ न लगायो, न तोहरे दोनों जन का मारत मारत ही कटहर नीचे गिराई देबे का जाने ली हो। अरे छोटकी, तब ते और तूर ले जा, बनाए खाई ले, हमार बप्पा तूर ले दे, रहाई दे। कटहरवा के पतवा न तूरे दे बड़की जिज्जी, एका जान लियो, कटहरवा में आधा हमार हिस्सा है, छुए न दियब। जो कहूँ बुढ़ऊ ये छुई लिहिन तो कटहर ना, तो आज मारत कहीं गिराए दियब इन्हें हम। यही डंडा देख लियो, यही डंडा से मारब। जो कहूँ यक्को जने कटहर छुई लिहू तो कटहर छुए न दियब, यही डंडा से परी मार आज। अरे बाप रे बाप, अब तो भैया भागन गुन है, जल्दी भाग ली अपने घरे ने, हम कहूँ बूढ़ पुरनिया मनई, अहीं मारा पीटा जाब तो हम काव हुई, भागे दियो हम्मे अब। अरे बाप रे बाप, बताओ छोटकी कटहर हमरे बप्पा नाई तूरे देती आए, अब का हो, लेकिन गलतिया तो हमहीं से भवा। या कटहर जब तूरिन लिहिस तो हम ओकर डाँड़ ले लिहन पैसा, अब यहू के हिस्सा है तभी काहे तूर दिए, अब का हुई।